देखो, ई सोवाई देखो, ई पतुआ हुए दादा, एतना एतना बजे भर सोवत बाटी, कौनो डेर दाब नाई बाटा इनके सबके। मझली, ओ मझली, उठत नाई रे, अबे सोवत बाटी लाली बुंदा लगाए का, मेकअप सेकअप कइके, तोहरे डर नाई लागत बाटे? ई जून भर सोवत बाटी, खाना वाना मिली कि ना मिली, हाँ? खाली सोवही बाटे तुहे सबका। अरे अम्मा, अतना नीक का नींद लाग रहा, हम सोवत रहे नाई, ऊपर से नी जगाए दिहू तू। खाली तोहे सबका नींदिया तो सुझात बाटे, और कुछ सुझात बाटे? खाना दाना मिली कि ना मिली? मने हमही बाटेन घर मा खाना दिए जाई, और केहू खाना पानी दिए जाई नाई बाटे, आय? और सबे कहाँ चली गई? हाँ, तू ही बाटी खाना परसे जाई, और केहू नाई बाटे घर मा। दू दू जनी बाटी, उनसे नाई खाना परसवा खाए पावत बाटी, ना उन्हें कहिए कुछ करे कहिया। तू नाई बड़ी बाटियो, तू तो बड़ी हो, तू कहूँ छोट नाई हो कि एकदम छोट बाटियो। हम छोट नाई बाटेन तो हम माझिल तो बाटेन, हम नाई माझिल हन? बड़का छोटका का नाई कह पावत बाटियो कि हाँ बड़का कइ लिहे, छोटका कइ लिहे काम, खाली हमही देखाइत बाटे तोहरे नजर में यहाँ। हम काम धाम ना करब, एतना तू जाने रहो, समझियो कि नाही? तीन तीन जनी ही, लेकिन समय पे यहाँ खाना ना मिली कि समय पे यहाँ खाना मिल जाए। फैशनवा में यहाँ चूर रहत बाटी तो का खाना पानी देहैं तुहैं? फैशनवा में यहाँ हम चूर बाटे नी, तो हम दैजा लेके आन बाटे, तोहरे गत भिखमंगे घर के ना होई, जान पायू? दैजा लेके आई ही, कि नहीं दैजा लावे वाली बाटी, यहाँ सब जनी वैसे आई ही, बड़का दैजा वाली होई गई ही। देखो बूढ़ा, हमें मटकाओ ना, जान पाई कि नाही ना, हमें बिराओ, नहीं हमसे बुरा केहू होई ना, बस बताए दी थे तुहैं। हम कुछ ना जानी थे, हमें समय समय पे खाना चाहिए बस, और कुछ ना जानी बाटे हम। तो खाना नहीं, चार चूल्हा के आग तोहरे मुंह में ठूस दिया, बस वो खाई लियो। तीन तीन जनी बाटी, तीन तीन पतुआ, लेकिन ई नाई बाटे कि खाना समय मिल जाए, चाहे समय पे यहाँ मिल जाए। अरे अम्मा, बड़की दीदी का गोहराइ ले, बड़की जीजी तो वहीं कहूँ वहीं है, देखो कहाँ गई। खाली बड़का करे, तो सबका ना करे चाही कौनो काम, हैं? नाही, बड़का कुछ ना करे, सब जनी ईर्खा पर संताप पटीदारी हमरे करो, हमरे करो तोहरे सब जन, तीनों जनी मिलके। जे है ते हमरेन पीछे परा बाटे, बूढ़ो पीछे परी रहत ही, देवरनियो पीछे परी रहत ही, हमई कहिया मार के खाई लियो, पर तोहरे सबका जियरा जाए जुड़ाए। हम कुछ ना जानित बाटे, खाली हमें ई टाइम से खाना चाही बस। और तीनों जनी मिलजुल के रहो, आपस में काम धाम करो। हमें नाई कहित बाटे कि हाँ दुश्मनी देवरान जेठान में रहे। तब एक काम करो बूढ़ा, सबके वसरी लगाई दियो, टाइम टाइम से तुम्हें खाना दिए, पानी दिए। के हुए हमार बड़की दीदी का मुहान बाटे, के मुहान है, के चुरा जात बाटे? गोबर पाथे गए ना, अतरे घमवा में यहाँ, तोरे जब घते नाई कि घरे पे यहाँ बिस्तर लगाए बैठी रहे, समझी कि नाही? नटई बोलत बाटे, गटई घर घर आथे, नकुना बोलत बाटे, यही में निधरक होके सोए जात बाटी। ऐसे केहू के पतोह सोवत बाटी? खाली हमरे घर में ई रूल है, हमरे घर में, और केहू के नाई। अरे अम्मा, हम गोबरा पाथे जात रहन, तबे कहन ना कि जाओ अम्मा का खाना परस के दे दियो, लेकिन खाना नाई परस के दीन तुहैं। बड़की उतना गोबर पाथ के चली आए, लेकिन ये सब जनी अभी खाली बिस्तर लिहा पकड़े ही बस। बड़ी जेठानी तो बड़ी जेठान गत बन के रहो, ज्यादा हमार मुंह खोलवाओ ना, बता दी थे तुहैं हम। तबे ना अम्मा कहिन कि खाना दे दियो, दे दियो खाना, लेकिन अम्मा का खाना नाई दिहिन। शादी कई ब्याह हो जात बाटे तो सास ससुर के केहू सेवा ना करी, अपने अपने फैशन में सब चूर रही हैं। तू ना बनाए खवावे पावत बाटियो, हैं? तू छोट बाटियो, वतने खोट बाटियो, तोहार तो होत बाटे हक कि हाँ, बड़ा जितना जने है घर में सबके क्या करी, सबके आर्डर के पालन करी, लेकिन तुहे ना करे के चाहिए, खाली बतिया निकसत बाटे। छोटकी छोटकी हरदम लगाए ना करो, जान पाई कि नाही? छोटकी तोहरे आँखी में यहाँ गड़त बाटी, हैं? हमें चली सबके हरवा चरवा बन जाई। बड़की के गोबर पाथ का, खेत खलिहान देख का, छोटकी दाल भात रोटी बनाई, और ये बैठी बाटी बिस्तर लिहा, बैठी ही लेटी ही दादा, घर्राटे मार के सोवत बाटी। जा मझला अम्मा का खाना निकाल के दियो खाए। बिटिया हमार पढ़ के आए तो खाना ना दीन तनी भर, वैसे रह गई बिटिया हमार। तोहरे लड़किन के हम ठेको का नाई लेके रखे हैं कि दिन भर पड़पड़ावा करें, दिन भर हम परस परस दियन करी तो खान करें, समझी कि नाही? यहाँ घर में सबे बराबर करी, केहू फदीला एक काम न करी। गद्दा रजाई पाई गई ही, आराम से सोवत बाटी। घर में जइहे, घर में सोइहे, गद्दा रजाई बिछाई के, बहिरे आइन बाटे, खटिया बिछाई सोवत बाटी। ना सोई बूढ़ा, हमार बाप महतारी दीनी तब गद्दा रजाई बिछाई सोइत बाटे। केहू के कमाई और केहू के दियन ना होई कि हाँ, हम गद्दा रजाई ना पाई बिछावे कहीं। हमार महतारी बाप इतना गिरा नाई रहे कि गद्दा रजाई नहीं दीन ना, सब चीज हमें दिया बाटे। बस खाली थोड़े बहुत चीज के कमी बाटे, हो जइहे ले अइहे बर बाजार से, मैं छुट्टी हो जाई। हाँ, दैजा लेके आए, गद्दा रजाई लेके आए, तो तोहर बाप महतारी कहीं हमार बिटिया सोवत रहे, सोवत रहे, सोवत ही रहे, एक काम ना करे, नौकर वोकर सब भेज दिहिन बाटे ना। हाँ, दैजा लेके आने, दैजा लेके आने, कोनो मामूली बात नहीं है कि दैजा लेके ना आए बाटे, जान पाए कि नहीं? ये सब जनी का लाइन ही, टूटा पंखा ना लाइन हुई है। दहेजवा लाई तो कहाँ धरियो? क्या का दियो? कौन चीज तू दैजा में लाई बाटे? का मार लाई के आए हो, बिल्टी ढकेले ही? घरम धरे तो बाटियो, और कहाँ धरे हो? घरम नाई धरे बाटियो। ओहो, एक ठो वाशिंग मशीन पाई गई ही, मारे हुई पहिया कूदत ही हो, एकदम वही पा उतान ही। तू का पाई बाटे? तू का पाई है? तोहरे तो हुए चाही, बोलत बाटी जौन बड़ी होई के। हमारा महतारी दी, जान पाई कि नहीं, हमरे एनिवर्सरी पहिया दे हैं, हमारा अम्मा जौन दिए खोई। तो अपन दहेज और अपन जौन जौन पाई बाटी कूलर सूलर फलान धमाका धरे रहा, हमरे नाई काम है। अरे बड़की जिज्जी, ये सोचत बाटी कि हम दहेज पाएन बाटे तो काम ना करी एक्को घर का, खाली राज करी घर पर राज। तो ई राज वाज इनहीं भरे नाई बाटे, सबका राज करे के लिखा बाटे ये घर मा, सबका बराबरदार हिस्सेदार बाटे सभे, हिस्सा सभे ली तो बराबर करे। राज न करब वैसे, कहूँ जाबे जुआ तब राज हम करबे। अम्मा तू का बाझी बाटी ऐसे, हम तो कहत बाटे बांट के अलग कइ दियो, जब अकेले करे परी ना तब पता चली, तब काम ना आटी काम, तब हिम रगड़त रगड़त मर जइहे कि हाँ का बराए, का बराए। हाँ सही कही बड़की जीजी, जब 4 बजे 5 बजे उठे के परी, घर के सब काम करे के परी, कटनी बिननी खेते पाते के काम, तब जान पइहे। और तू का करे लायक हइये बाटी? ये करी सकत ही और कुछ कर सकत बाटी अलग बिलग करे के सिवाय? जैसे भौजाई के घर में नहीं बैठे दी, भौजाई भाई में आग लगाई, देवरान जेठान में अपने भौजाई की आग लगाई, वैसे हियो आई बाटे, हियो ये करबो, जौन नेहरा सीखे रही तो इहे करबो नहीं तो। बड़की नानी बनी है हमार, सबके सास बनी बाटी। का कहत ही अम्मा, बटबो कि ना बटबो? अरे दुल्हन बाटब काहे ना, एकर रोज रोज नाटक के सुन पाई? के रोजे रोज इन्हें बना बनाई दी तब तक खइहैं ये? देखो दुल्हन, छोटका बड़का, जब हमरे में रहबो, हमरे में यहाँ कायदे से काम करबो, हमार सेवा करबो, तो हम तुहे दू जन का अपने में राखब। और जब नाटक करबो, तो जैसे इन्हें बांट के बहाई दिया ना, वैसे तुहू बांट के बहाई दिया भाई। हाँ, इन्हें बांट के बहाई दी, तब जान पइहे कि हाँ, 10 बजे सोइबे, तब उठ के बनाए खाब, तब जान पइहे। हाँ, हाँ, बांट के बहाई दियो हमें, बहाई दियो, देखिए हम नया अनाज खाइत बाटे, पानी नाई पीत बाटे। जा, जा, तोहर सबके धमकी बहुत सुने, जा भागो ऐसे से जा। एकरे लाज नाई लागत बाटे, बूढ़ा बड़ी जेठान देवरान जेठान खड़ी बाटी, भुइमा पलंग चढ़ी बैठी ही, ई पलंग चढ़ी बैठी हो, नाक पूछ चपटाए बाटी, एकरे अकिल सहूर ना होई तनका, ना भवा है ना होई। चलो अम्मा, चलो, एकरे मुँह लागे बेकार बाटे, चलो, चल छोटकी, चल ऐसे से चल, एका सोए दे, ई दिन भर सोए मना होए, रात भर सोए। हाँ, पता है, सही कहत बाटे, एकरे मुँह लागे बेकार बाटे। हाँ, हाँ, जा, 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 आई नींद हराम कर दिया, कुछ बाकी रही ना, जा तोहरे सब जनी, हम सोए लिया बाई। मारे कुल एकदम से खोपड़ी खराब करके धई दिन खोपड़ी। चाची, चाची, ए चाची, खाना दे दियो, खाई ली। का हुआ रे? का हुआ, खाना खाना लगाई हो? अबे तक का ना समझ दिमाग खराब करी ना, अबे कहीं कैसे तू आई गई खाना मांगे? हैं? हम तोरे बाप भतारी का नौकर नौकर माई से ना मांग पावत बाटी खाना पानी, हैं? हरदम हुरो हुरो लगाए रहत बाटी हो, हैं? तार सबका आती होइगा कि कुआं होइगा कुआं? चली जाओ ऐसे से नहीं, मारा झापड़ तोहार अँखिया निकल गई, बताए दी तो बाटे इतना, हाँ? चली जाए ऐसे से। ये तो मम्मी से बता देब के चाची खाना ना दीनी। जाए तो मम्मी से नहीं बता देब कि हाँ, हमें मारिन बाटे खाना ना दीनी वाली सोच रही है। घर का नौकर होई और अपने बिटिया पूत कहिया पैदा करके बहा दीन बाटे, ओकर सेवा पानी ना करे के चाही, खाना दानी के समय नहीं, समय से नहीं ना दिए के चाही। हम ही कुल सेवा पानी हम ही कुल करी, जब हम कुछ करते नहीं सोते हैं तो हम दिन भर सोई बब। मम्मी, मम्मी, हमें मारिन बाटे चाची, खाना हमें नाई दीनी मांगेन बाटे तब। देखत ही अम्मा, देखत बाटियो, अबे जात तन के हम करनिया बनाई दिया भाई, करनिया बनाई दिया भाई, हाँ। का करी दुल्हन, का करी, वो अपने मन का होई गई ही, वो जौन मन में आवत है तौन करत ही बस, वो अपने मन का होई गई ही। करे, करे त काहे हमरे बिटिया के मारिस ही रे? काहे त हमरे बिटिया के मारिस, बताओ, काहे मारिस तै? काहे ना मारी तोहरे बिटिया? काहे ना मारी? का कराई ना हमसे खाना मांगे? तुसे नहीं मांग पावत रही? तुहे ना देख चाहिए खाना पानी? पैदा किए बाटे हमें खरती कि अपना खरती? हैं? अपना खरती पैदा किए हुए ना? तो जाओ तू खाना दियो, पानी दियो, मना हो जौन दियो। लेकिन कह दियो आज के बाद हमरे किनारे आई है ना क्यों? बस, बस बताए दी था आज के बाद के किनारे ना आई है। खाना पानी, दाना दानी मांगे खाती। और बाकी कौनो काम हमसे करावे खाती ना आई है। बस हम बताए दी थे तरा। अबे तो खाली हथवे ताने न है ना, इनका कहियो हम नटिया चाप दिए, बस चली जइहें भगवान के घरे, चलीन जइहें। तो तू असली के हुओ, असली बाप महतारी के, तो यही लागे हमरे बिटिया के नटी दबा, हम यही लागे हमरे बिटिया के नटी दबा, हम ही खड़ी बाटे, खड़ी बाटे हमार बिटिया ही देखी ते कितना होशियार है, उ कुल बाटी, कितना इंटेलिजेंट हिस ते कितना होशियार बाटी। आ तो कि तो तही रहबे कि तो हम ही रहब कि तो हमार बिटिया ही रही, जरूर तो हमरे बिटिया मार ना देबे, तो हमें खबरे कल ना कल देखी तो तोर हाथ छुट्टे कौन में तोर हाथ छूटा बाटे। अरे तब तुहे हम बताई, जब बिटिया के ऊपर हमरे हाथ उठाओ तब। दादा सोचत बाटे कि हमरे बिटिया पूत ही तो सब जने ऐसे मिलके मरबो, हैं? अरे झोंटा पकड़ के पटका पर छितराइन जाबो, हाँ? मारन का कर लेबो, का कर लेबो मोटकनो भैंसे हथियो, गदे हेबो। अरे मामी, मारत बानी जानी, अरे मामी, अरे नाना, भतार काटब नहीं का, ऐसे तू जबर होई गई हो, हमरे बिटिया का पटक दी हो, हाँ? हमरे बिटिया का पटाई दी, अम्मा हो, ओ अम्मा, हियाँ आवो। का भरे, का भा बहिनी, का भा, का भा बचिवा कहिया, का भा? देखत ही अम्मा कैसे मारत बाटी नान भरे बिटिया कहिया, हमरे नान भरे बिटिया कहिया मारे बहाए दियत बाटी है। इनके लाज शरम नहीं रहेगा कौनो चीज का, एकदम बेशरम बेहया होई गई। नान भरे बिटिया खनवे तो मांगिस रहा, इनके कहूँ गटई काटिस रहा, इनके कहूँ गटई। अब हम 1 मिनट ना रहबे करे मैया, हमार बंटवारा करो तो करो ही लागे। हम अपने बिटिया पूत कहिया एका करती ना, हम सही पाइबे एका मार। हमार बिटिया पूत मारा जाए, एको दिन केहू कमाई नहीं खवावत बाटे। हमार मर्द कमात बाटे, हमार मर्द, हम अपने बच्चन के अपने बल पर पालब, ऐसे केहू के भरोसे नहीं बाटे काम नाटी, अब घाम ना लागी, अब तो सोचिहैं कि कहाँ पाई का धई ली। एक बीघा नाई, 4-4 बीघा बोए काट लेहैं अब। अब फैशन सारा हेराई जाई, लाली बुंदा सब हेराई जाई, अब कुछ बची नाही। अरे बड़की जिज्जी, जब एक एक दाना खरती तरसिहैं तब पता चली, तब पता चली, तब अकिल ठिकाने आई, अभी अकिल ठिकाने ना आवत बाटे। हाँ, हाँ, हम मरी जाइत बाटे ना। अरे तोहरे सब जनी नीक रहा, हम जब तोहरे के भीख मांगे जाब तब भीख ना दिहो हम्मे, हम्मे भीख ना दिहो। तोहरे सब जनी रजवारिन रहा, हम्मे रजवारिन रहे काम नाई बाटे। हाँ, चश्महा, चश्महा बैठी बाटी, अब नाय बकुरिया फूटत बाटे, अब बकुरिया नाय फूटत बाटे चश्महा के, भतार काटो के। का बकुरिया बनी हम रे? जब तोका हिस्सा बराबर दिहन कुल चीजी मइहाँ, तब अब का लेबे तै? का लेबे? अपन अलगे बनाओ खा, मन होए दिन भर सोआ, मन होए रात भर सोआ, हमसे नाय मतलब बाटे। हिस्सा हिस्सा चावा चावा बांट के दे दिहन, चिम्मच तक के दे दिहन, सुई तक के दे दिहन बाटे, कुछ रखे नाय बाटे सजियारी मइहाँ। तोर मन कहे तो अकेले बनाओ खा, मन होए उपास कर। हाँ, का दिहू बाटे, का दिहू है? दहेज हमरे घर से आवा और बराबर हिस्सा सबका दिहू। बर्तन, भाड़ा, फलान, धमाक मइहाँ चीज बरन धरे रही, तवन बराबर दिहू। सबसे दहेज हमार ज्यादा आवा रहा, घर मा जतना कूलर, फ्रिज रहा, ई अर्स फर्स लाग सब हमार आदमी कमाए कमाए दीस रहा। ई घर बना तवन हमार आदमी कमाए कमाए दीस रहा। तिलकी मइहाँ जौन पैसा पाई तवन ले आई, खेत लिखवाई ली, मशीन बोरिंग करवाई ली। ओम तो हमें ज्यादा चाहिए, हैं? कुछ चीजें भरे का सबके नाई रहा, अब हिस्सा ले वही सबके रहा था, हैं? तो जेके ज्यादा लागे तेका दियो ना। जब हमरे चार पूत